और बतावा, काम धंधा चलत रहा सही? हाँ भैया, काम धंधा सब सही चलत रहा। हाँ। हाँ, कुल बा बढ़िया ही। तो जुतवा निकाल देता निचवा। अरे, हम कहे का निकाली, फालतू बार बार खोलब बान्हब, फिर हमका जाऊ का है ना हाँ, जल्दी। ठीक बे, बैठ जा, अलथी पलथी मार के बैठ जा। अरे, ऐसे ठीक बा। हाँ, हाँ। जयराम भैया। जयराम, का हो, आ गया का? हाँ, अबहीं के उतरे लखनऊ एयरपोर्ट पे। अच्छा, अच्छा, ट्रेने से आया है? ट्रेन से नाहीं आए हैं, हाँ। जहाज से आए हैं। फ्लाइट जाना था, फ्लाइट। हो, जवन उज्जर उज्जर बदरवा उड़त है। हाँ, जवन उड़त है उज्जर उज्जर, और पिछवा देखत बा धुआं देत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उहे। अरे भगवान हो। हाँ। चला ठीक, और रहा बढ़िया? हाँ, रहे बढ़िया। मुतवास बड़ी जोर लाग बा। हाँ? मुतवास लाग बाटे, मूता नाहीं का कतहूँ? यार, आए भाई घर, हाँ। बैग सैग रखे, रख तोरे नहीं चला आवत है डायरेक्ट ही। अच्छा, अच्छा। हाँ। तो जहाजिया में नाहीं मूत पे आए रहा? पगलेट है। हैं? ओमन बाथरूम नाहीं होत। अब चली, जहाजिया से खिड़किया से मूत दे का? ये सबके ऊपर गिरे। हाँ, यहू सही कहा, ऊपर गिर जाए सबके, मनई नीचे रहत हैं। हाँ, रोड सोड चलत है मनई, वहाँ नीचे बहुत मनई हैं सब। फिर? अच्छा, वही बिना रोके रहा तू। ना सोचे मना कहे खिड़की में से मूत दे हम कचवा खोल के। हाँ, हाँ। लेकिन फिर सोचे हम कहे गाँव देश का आदमी गिर जाए बेचारन के ऊपर, कहीं के पानी बरसत बा। नहीं, सही कहा यार, गंधावा करत जाना। वही बात ना। भले नाहीं मूत है। और बतावा, काम धंधा चलत रहा सही? हाँ भैया, काम धंधा सब सही चलत रहा। हाँ। हाँ, कुल बा बढ़िया ही। तो जुतवा निकाल देता निचवा। अरे, हम कहे का निकाली, फालतू बार बार खोलब बान्हब, फिर हमका जाऊ का है ना हाँ, जल्दी। ठीक बे, बैठ जा, अलथी पलथी मार के बैठ जा। अरे, ऐसे ठीक बा। हाँ, हाँ। चला। एक ही हफ्ता छुट्टी मिली बे। हाँ, हाँ। इना तो सोचे थे का जुतो तो निकाली, इसे पहने रहब। हाँ, सही कहा। हाँ, तो अब बाबतपुर से रिटर्न टिकट आए ना एक हफ्ता बाद। अच्छा, बाबतपुर, हाँ, बनारस लगे से। हाँ, रिटर्न टिकट आए, अब फिर चला जाब अपन। तुहिन भले यहाँ भैया कमात धमात है, अपन आवत जात है हवाई जहाज से, और एक जने हेवा घूर बैठे बाटेन, इनका ना कमाए के ना धमाए के, सिर्फ उहे झौली पलरी ही करई, माटी चाटी, खेती बारी, हगनी मुतनी सम्हारत हैं। अरे तबे आए कमाए के तो लग गए हूँ में, बैठे तो नहीं फालतू। देखत है 50,000 रुपये महीने कमाते हैं, तू बैठे हैं। कमात हैं, चलत है बिजनेस, कमात हैं इन्हें आई हो। का करी भाभी, अब सबके नाई थोड़े है हम आई, अब तई मानो फरुआ झौली लेके जुट जाए। फरुआ झौली हमसे होई न पाए ना, हम करबे करब ई सब। नहीं, सही बाटा, भले बाटा, दूर बाटा, कमात है आप। अरे भाई, तहार बढ़िया जानता, हम्मे जानता है, देखत है, जैसे आ जाए, एक दिन आराम के है, ओकरे बाद दूसरे दिन फरुआ झौली लेके जुट जाए खेते में, जाना। तो इनके ना, हम सबके पूरा गाँव में देखत है, ये सब करत है ना। भाई, अच्छा, बैठे का मतलब बा, घूमबा, बहतुअन के ना, चार पैसा है, घरे खर्चा चले, दाल नून तेल न चले। लेकिन अपने ना, अपने एकदम बाबू बना रही थे, और हम खटिए बैठे थे ना, ऐसे गोड़ मोड़ के बैठे थे, सबके ना, ना, अपन राजा बाबू। कमात है भाई, वही लायक तो बैठबे करबा। हाँ। कमात हैं, 5 रुपया पावत हैं, झौली पलरी करे। तो कम बा उतना? दाल नून तेल चलत बाटे, कम बा है? जानू भौजी, हाँ। हमरे बड़का भैया ना 40 लाख के लेहन बिल्डिंग में रूम, और वो 17 नंबर पे, हाँ। और वो जुहू में, जहाँ से एकदम ना समुंदर दिखात है। अरे बाप रे। हाँ, और सुना, हाँ। चर्च गेट में हाँ। फ्लैट लेहन, मतलब प्लाट, प्लाट लेहन। किस प्लेट? मतलब जमीन, ऐसे जमीन, खाली जमीन, और कुछ ना है ना, जमीन वो 60 लाख के लेहन है। अच्छा। हाँ, और बोरीवली में ऊपर से होटल बनवावत हन। ई बोरीवली का हुआ? बोरीवली जगह के नाम है, और हुआं बनवावत हन ना होटल, 5 स्टार होटल। अच्छा। अब वहीं में हम सिर्फ पैसा गिनब, अब हम नौकरी वोकरी ना करब। सही है भाई, तू सब मिल कमात धमात आ गया, पैसा ज्यादा आवत बाटे, कुछ भी कह सकत है। और लड़कियन के नाम ना इंटरनेशनल स्कूल में लिखाए बाटे, हम अपने भैया के। अच्छा, अच्छा, पैसा ज्यादा लागत होए। फिर? महंगा फीस होए। महंगा, बहुत ज्यादा महंगा है। हम कहत है उतना गाँव के मनई देखे ना होए पैसे। का करी भैया, हमार लड़के तो ना सरकारी में पढ़त है, दोपहरे के टिफिन उफिन देख ना पड़त, वहीं खिचड़ी खाए के बोच भरात है। हाँ, का करबू, अब कैसे तो मैनेज करे के पड़े, जवन बा सब देखे जाए। का करी, हमहू छपटियाई थे देखे के सहारा वहारे, अब ये लेके बाटेन हा, पड़ा हैं घूरे से। अरे, तो हमहू से भाड़े पे लेके रूम रहत ही है, चलू कभौ घुमाए देबे, उहू जुहू जैसे बतावत है, शहर जाई। तो बच्चों, भैया सब ठीक बाटे ने? हाँ, ठीक है, बस अब ये जाए के तैयारी बा। हाँ। हाँ। चला, बढ़िया किहे चला आया। हाँ, हमका मिल ले, पुरान दोस्त है। हाँ। पानी उनी न पीबे? रहत भैया, पानी उनी का पीबे, परेशान होबू भौजी। अब चलत ही जानता, फिर कभी मुलाकात होए। चला, अब तो एक हफ्ता में चला ही जाब, अब देखा कहिए मुलाकात होत है। हाँ, अब अगली बार आउब तो रही पक्का आउब। हाँ, हाँ। चला ठीक भैया। चलते हैं। हाँ, हाँ, जय राम। जय राम। चला। का हो भैया, कहाँ जाते हैं? अरे, एक दरी काम पाए रहे, वहीं जाते ही काम करे। दिन भर के 250 रुपये पाए थे, माटी फेंके के रहा, संथर करे के रहा, वहीं जाते ही। हाँ। हाँ। यार भाई, का बताई, एक हफ्ता में जाऊँगा, हमका भाड़ा वाड़ा बा नाई। हाँ। तो यार, हमहू के लिए चलता है कमवा। हाँ। हाँ, तो हमहू थोड़ा कइ देत कमवा, कुछ पैसा कौड़ी दिवा देता, तो भाड़ा साड़ा भरे के हो जात, हम चला जाइत, एक हफ्ता बाद जाए के है हमका। चला, एक मने जरूरत रहा, चला, तुहूँ घर चले हो, चलता, कहाँ 250 रुपये मिले। चला, जानता, बहुत बहुत कड़की पैसे के, पैसे कौड़ी बा नाई 1 रुपया जेबा में। हाँ। हाँ। चला, 250 रुपये मिले दिन भरे के। चला, एकदम जौन कहबा तौन करब हम। आवा, माटी फेंके के बा, उ लेवल करे के बा खेतवा, चला, समथर। मतलब समथर करे के है ना खेतवा? हाँ, बराबर, एक बराबर यही है एक बराबर। हाँ, ये खेतवा। चला। अब आवा, चला, ये खेतवा। चला, चला, चला। देखता, देखता, ये खेत है। बराबर करे के बा पूरा चारों ओर। भैया, तू भरा जानते हैं? तू भरा, हम फेंक देते ही। हाँ। चला, भर देते हैं। यार, ये ऊँच भाई भरते हैं, भरे होता है। भरा, छौ भरा। ना, यूँ बा लेवल करे के बराबर ना। भरा, भरा, जल्दी भरा। भरा भाई, कुछ हो जाए जुगाड़ पैसे के। बस, ज्यादा ना है। हाँ, जानते हैं, वो वजन न उठाई पउबा। उठाओ, उठाओ। अरे, ये बड़वारे माने खेत आई, एक बराबर रहे के चाही। राजू, एकदम समतर कर दिया, तू का ऐसा है। चला। गलत बा यार, बिड़वा ना दे यार, बिड़वा। का करबा, शहर में कमान है, सब दिन द आई है गाँव में, आज तक उ लगबे करे तोहरे। आवा जल्दी जल्दी फेंक के। ले। ए, सरवा कितना कड़ा बा। ना खाने पा तो बताओ, हम भाई तू फेंका। नहीं, नहीं, फेंका तू, ठीक बा। हाँ। चला ठीक है, उठावा। उठावा राजू, तोहरे से भले भी गाँव में अपन छापते है। का भले बा भैया, का भले, कुछ भले नाहीं नहीं। अरे अब्बा, जल्दी जल्दी का करता हूँ, बैठा है, बतलाता का है? अबा, हमका लागत कामन होइ पाए हमार। अबा जल्दी। का हो मोनू? का भाई? अबे खन भैग ना, अबे पाटा ना यार, कब से आई है, हमें खेमटाऊ लेके आई दे है तो। का बताए, इतने बड़ा खेत बा, कह रहे चार मनई कइ दे, अकेले ही आए, कैसे एक मनई मिला लिया, क्या है उनका? अच्छा। रास्ता में मिले न। केहू और मिल गया का? हाँ, एक जने है रास्ता में मिले राजू, का बताई, अकेले थोड़ी कइ पाई थे हम, भर थोड़ी पाई। ठीक किया लिया है, अकेले थोड़ी होइ पावत। बढ़िया किया, अब तू भर दियो, फेंक देते हैं ना। हाँ, ठीक बा। यार, हमें पता ना रहे, दू जने हम एक तोहरे पनिये लाए खाली। बुला लो ना हो जाना है, बुला लो, हम पनिये पी लें। हाँ, बुला ले। यहाँ भैया, आओ, पानी पी लावा, आई है मालिक लेके। आवा। आवा, पानी उनी पी ले तब। अरे भैया सुनील, तू वहाँ हो? हाँ यार भाई। कहो यार, तू यार अबे आए हमरे घर बड़ा डींग मारा है। हे 40 लाख का फ्लैट, 60 लाख फ्लैट ले बाटी है, और यहाँ आके यार इनके साथे काम करावत बाटा है। का करी भैया, करे के परत जानते हैं। हैं? ला पानी पी तब तक। ना यार, हमरे जानता सिर्फ वैसे फेंकी तो बस डायलॉग मारी थे। एक बात और तो बताते हैं यार भाई, बेइज्जती नहीं करवाया जानते हैं, केहू से कहा ना गाँव में। अब जानते हैं, करे के परत यार, अब एक हफ्ता में जाऊँगा है, सोचत रहा कुछ भाड़ा साल भरे कमाए ले। अरे भाई, हम हमुक ना करा जाना भाई, बढ़िया किहे करा ली है, लेकिन कमाई फेंका करा, ज्यादा फेंक देता है, इसकी हवाई जहाजे सूरत आ है, बतावत है कहानी, जब तू बताया हम हवाई जहाजे में नाई मुते ना, तबे हम समझ गए फेंकत आ है। हवाई जहाज में टॉयलेट बना रहत भैया। का कहे यार, जानता आदत पड़ गई फेंके के। हाँ। हाँ, अब बिना फेंके रह ना जात। चला अच्छा ठीक भला पानी पिए, हम जानत ना रहे एक जने और रहन। पानी पिया, आज पार्टी दे आ जाना, पैसा शाम के मिल जाता हूँ कसई के। ला पानी पी ले भाई। और मोनू जाना है? हाँ। पानी पी ले। हाँ, ख्याल से करवा काम, हम जात ही है। अच्छा, तू इनका पहले जानता रहा का? अरे अहन भाई, अब का बताई तो का, बाद में बताई दे। अच्छा, मतलब तोहरे घर उरे कहन? घरे के ना हो यार, अहन दोस्त भाई, बदनामी न कराया, केहू कहे ना। अरे यार, अपन मित्र है, हम केहू से ना कहबे यार, तू कहाँ टेंशन लेत बाटा है, तू काम करे यार, अपने काम आई है। गाँव सब जानते हैं, बहुत बड़वार है, जानता है। हाँ, हाँ, वो तो हमहू जानत रहे वही यार, लेकिन अब का बताई तो का हम। अरे खेमटाव, बस खेमटाव करे, जल्दी करे, पटाऊ बेका कुल बराबर करे। अच्छा, खा ले जे तू सब, हम जाते जाना। घरे बहुत काम बाटे है, और पार्टी भी है आज। ले तना बची। और हे उचवा वाला मटकी ज्यादा उठावा। तो कहानी ठीक है। कहाँ, वही खान देता है, जहाँ अरे, तू जानता ना, ये बराबर ना, ऊँच ज्यादा रहा, हमें मिला है ना। ठीक, कह दे अपने हिसाब से, अब हाँ, संजय का वो घर पैसे देते ही हैं। हाँ, ठीक बा। हाँ। ठीक है, मटिए। करीब तो टेंशन ले तू, लेकिन बताया ना भाई केहू के। हाँ, केहू के ना बताओ, टेंशन जिन ले यार, हिरासा जिन, का हिरासत हा? पैसा सबने चाहिए था, लेकिन उधार नहीं, तब की नहीं। हाँ, जाने जा, भट्ठा पहुँच जा। अरे हम चाहे जहाँ जाए, तो उससे मतलब हमका पैसे चाहिए बस। चला ठीक बात है। यार निश्चिंत रहो, तोहार काम हो जाए, तू अपन आदमी है। हाँ, हाँ, भर ले। ऊ ऊंच वाला फेंका। यह लो यार। भरा जल्दी जल्दी। भाई, नहीं पाता भाई ठेकेदार। अरे देखत हा, चैलही माटी है, हमका लाद कानी का बोरा हमें। ना भाई, बताओ हम भरी। ला, उठावा। उठावा। लग्गा से बाढ़ गया है खाली। अरे? ले। आ यार, 250 रुपये में पूरा दिन खटता है। अब हमरे बस के बा ना, हम ई कहने पाप ठीक है। हमारे जितना बा उतना पैसे देवाई दे। बम्बई में राजू तोसी बतावत है हमने, दिना भरे के पावत हन 2-2 हजार रुपया, कौनो कौनो दिन 3.5-3 हजार रुपया ले लेते हन। यही करे के, बेगरिया करे के। अरे ती गाँव है, शहर थोड़ी है। चला बम्बई तू, आइया वहीं बन जाबा राजा। कुछ बा ना, 250 रुपये में। आटा दाल के देखत है रेट कितना सस्ता रहत है, वही कुल बा आटा 100 रुपये किलो मिले। चला हम कहते यही, हमहू यही करी थे, ठीक है, लेकिन हम बताए तो ना केहू के। कुल जोड़वा ना तो उतना ही परे, बतावत है, नसका हमका। काहे करत है तब? एक काम करा ना, हाँ। अगर तोरे ज्यादा अंग्रेजी आवत होई ना, तू जा, हम कइ लेब, जानता है, अकेले कइ लेब। भाई करा तू, ठेकेदार आ, ठेके ले आपन करा, हमरे बस का नाहीं, ठीक है, ही करब। हाँ, जा। हाँ। जा कमा 4000, हम अकेले कइ लेबे। हमरे ना जांगर बतावत है, सोचे तरह हम कइ न पाउब।